दोपहरी में सबके मन सलोनी खाए मन करत है। ई ना कहिए कि ब्रेड पकौड़ा मंगवाई दे, ये तो बनवाई दे, लेकिन ना सोचिए खर्चा होए। पता नहीं कितना खा जाइए, बुढ़िया के देवे नहीं करी तब ठीक रहे। बड़की दीदी है, बड़की दीदी से क्यों ना कहे, हम ही नहीं कुल काम करे भी दे। के फोन कर दे सरे, दीदी फोन आवता। हेलो। हेलो। हाँ दीदी, पालागी। खुश रहा है, और भौजी? और ठीक बा। कैसे आओ? ठीक है, आलू चुरवत है। हाँ, लड़के हमार जोहत रहे, मामी खिचड़ी बचई, खिचड़ी बचई, खिचड़ी ना बचई। अरे बने खाए ले जाता। हाँ, ठीक बाटे भौजी, और सब बढ़िया बा? हाँ, और सब बढ़िया ही बा। हाँ, चलो ठीक बाटे, आज हमरे माई से बतिया ले। अब माई से कवन काम लग गया? अब बतिया एक बार अच्छे लगाए है, बतिया हमार बच्ची रोवता, कहत मामी बतिया, मामी बतिया। अच्छा ठीक बाटे, पता नहीं कहाँ है। देखा था, इधर तो भाई वहीं, वहीं तो वहीं बतिया भौजी। बतलियावत है। हाँ, तनी बे जल्दी करा। तोहरे वजह से मैं हमार आलू धइले। सलोनी बनवत हूँ का? पतोह हमरे घरे बाटिन है, काहे कि बहिनी तू सलोनी बने, तू बेटवा लियाए रहा छीमी, खाए के बहुत मन कहत है, बाकी हम काहे के आई है ए अम्मा, फोन आई बाटे। के का? अरे तोहरे लाडली बिटिया के। कैसे ऐसे बोलत हऊ बिटिया? अरे फोन आए, बतला ले। तो आऊ तो बिटिया कही थे। हाँ, दाब जल्दी से मोबाइलिया। हेलो। हेलो माई। अरे हम उल्टे थाम लेत हई है। हेलो। माई। हाँ। खुश रहा बिटिया। और माई कैसे हऊ? आओ तो हम बहुत ठीक है बिटिया, तू कैसे हऊ है? हमहू ठीक है माई। अच्छी बड़ी बात होई है। अब ये बतावे, ये कल काहे हमें खिचड़िया नाहीं पठाऊ? तोहार भैया नाहीं रहन, कैसे पठाइत हम? जान तू हमार बूढ़ा उढ़ा ताना मारत रही, कहाँ अरे अकेले बिटिया रहू, तोहार माई खिचड़ी नाहीं पठाई। अरे एकर ना ताना मार के, जब जे हमरे नाई के लेवा जार बा, तो केका हमने के पठाउब? जान तू दूसरे के पठाउब तो या डगरे में आधा तिहा कइ लेत है, यही नाते हम नाई पठाई दूसरे के। भौजी गई नहीं कब कोनो दे? गई न। हाँ, वो सुने ना पावे, कहत है माई, बच्ची हमार रोज कहत है, "मम्मी हम नानी घरे जाब, नानी घरे।" नानी घरे। पहुँचवा जाई का 10 महीना में? पहुँचा दे ना। अच्छा, ठीक बा माई, इही बिन लगाए रहे बा, भौजी से कही तो नहीं अच्छा लागत कि ना लागत कि ना, देवन कि ना के। तू पहुँचा दे ना, हम बाटी ना भाई, हमरे ताकत पौरुख बा, अब भाई हम देख लेबे का महीने छुट्टी बा का बच्ची के? खियाऊ। हाँ माई, बच्ची छुट्टी चलत ना। अच्छा ठीक बात है, है। हाँ। चला ठीक बा, तू लिया के आवा। हाँ। नहीं माई, हम आई ना सोचत ही पहुँचवाई दे बच्ची के। ठीक बा, पहुँचवाई दू है। चला ठीक बा। देखा था जैसन होए वैसे कह लेबै। हाँ, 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 वैसे। हाँ। चला रख दे ना। ठीक माई, पा लगी। खुश रहा। के बहिनी तू माँ मोबाइल ये छोले थू है? बोलाए हो ना बने खियाऊ। के था तू पतो हाउ है, तू बने के न खियाऊ। आज अगर वो आए ना उनका बेटवा, हाँ। त हम घरे में बैठब, तू बनउबू, खियउबू, मजबू, धोबू, कुल के कुल तू करबू। बड़े फैशन में तू अब तू बैठबू, हम बनाऊ खियाऊ है। बोलाए त लुहू इतना इतना खाना खा जात हैं। अरे तो अकेले बा कितना खाए? एक महीना के पूरा दुइये दिन में राशन खत्म हो जाए। मोरे बपाई रे, उहे लड़के हमारा आवत है, जौन 2 महीना हम चलते फोन लगा देते, कई देर भेजी मत। नाही, अब फोन जी लगाओ। तो अपने बिना अलगई बने खा ले, तो का सबके देबो न करब। अरे तू भाड़े में चली जा। ये फोन अब अकेले बने खाए नहीं है, ना हमार बेटवा तो अब बौराई गई बाटी है। जा तू हटे यहाँ से। सलोनी बने रहे ना, आवा दे दे, बताऊ खाई लूँ। अच्छा, हम अपने बेटवा से मंगाए थे, अकेले बने खाए नहीं है। चला घबराऊ जिन, हम खुदे आवत है बने के निकाले, देखी जाए, देखी कमरी गई। अब आइन छोटको त फोन लेके आइन, आइन त कहत हइन, "ले अम्मा फोन आई बा तोरे लाडली के।" अब सोचे, यहाँ के बहिन बिटिया आवत हइन त कितना खुश होत है, आ ये समय हमरे बिटिया के देख के जलते रही हैं। अब बड़को बोलाई, बड़को आवन और बताई देई हो, वो तो मार चतुगा रही जल के गई। ए बड़को, बड़को हो। का अम्मा? अरे यहाँ आवा। ए का बोलाइन, जवन हो रत रील बनावे जात रहे थे, वो पता न का बोलावे लगी। का भा अम्मा? अरे हाँ, वाह, हम तो बड़ा खुश भई। कैसे ये बैठी हो? सरका भरी तब बैठी ना। अरे बहिनी, ऐसा है ना, हाँ। यही बैठ के हवा लेत रहे हैं। अच्छा। तब से छोटको फोन लेके आई हैं। छोटको फोन लेके आई, के कर? कहत है, ले तोहे लाडली के फोन आई बा। लाडली के, केकर अम्मा? अरे, हमरे बिटिया के फोन आई रहा। अच्छा, दीदी के फोन आई रहा का? हाँ, तो कहत है, तोहे लाडली के फोन आई बा। तो का कहिन दीदी? तो बाइन ठीक ठाक, खिचड़िया नाई दे, कुछ कहत नाई रही? कहत रहिन, बाकी हम कहे, बिटिया तोहर भैया नाई है, कैसे पठवाई हम? हाँ अम्मा, इहे प्रॉब्लम ही रहा, नहीं तो हम उन्हें खिचड़ी देबे करी दिए साल, हाँ। और दूसरे के दे ले जाके रास्ता में आधा टुकड़ी कर लेते हैं। आजकल केहू के ऊपर भरोसा नहीं है। अरे, हम इहे दाई भोगे रहे, तई ना कि हम नहीं। तो का भा बिट्टी फोनवा किया, वो कुछ कही? हाँ, वो कहत रहिन है कि उनका ननका बहुत पसंद बा कि हम नानी घरे जा, मामी के लगे जाबे है। ये उनका पसंद। हाँ, हाँ, अम्मा। तो हम कहे भेज दे। हाँ। हम के लिए चली और कहती हम नहीं आओ, केहू से पठवा देबै है। अच्छा, केहू से का, जीजा त बायन ना? अरे भाई, मतलब, ना होइहैं घरा तब काहे होइहैं ना? अच्छा। तो हम कहे पठवाई दे, हम कहे, ओ तो कहे ना, जा तू अपन बने खियाऊ, जा तू अपन ऐसे करू है, तो का तू का अरे अम्मा, का टेंशन लेत हऊ? आए भैने हन, भैने खियाओ बिन केहू भागत है? अरे हम सेवा करब। अरे बात एक लड़के दू ठा अपन सेवत है, एक हम से ले बहू के। बात सही है, तू कहो। हाँ, और का? जानत है दुल्हन, जे भाईने के सेवा करत है ना, वो बहुत मेवा पावत है। अरे अम्मा, नाई खिचड़ी पठाए, घरे बान बान कुल धरा बा, ऊख सूख भवा। अब शहर के लड़किया कहाँ पावई? यहाँ आए कम से कम घूम घूम खाए पिए त। अच्छी बात बा, अब वहीं आवत है। कहाँ है छोटका? बुलावत है, भाई से पूछी था। ए छोटका, छोटका, ए छोटका। कानी कहाँ गई होए है? कतौ गप्पा का भवा? आज मैं माई देखो। अरे तनी संभर। ये वा मैं धई दरे देत हई। का भवा दीदी? सरक जावा अम्मा। का भवा दीदी? अरे माई नहीं तो मैं चापे जा। अरे इतना बढ़िया करी। ई कहत है आवत हैं भैने तोहार, कहो छोटका का भा दीदी झाड़ दू का? और का, इहाँ बैठे बैठे खाइए, का करी? अरे ऐसे ना बोला, बड़वार ननद हईन। मिली हो का बहनी तो नहीं? अरे नाही अम्मा, ऊ कहत रहे ना आवत हन बच्ची, बात औ ना ऊख सूख पेरान बाटई, चोटा त बार रोज चटही का, जितना मन भर के चाटे खोए। का करे चोटा? अरे नाही अम्मा, उनके तेल दवाई पीस के पिया दे। अरे बहिनी रे, मोटाई जाए। नागिन है, नागिन। अरे अम्मा, ऐसे कौनो बात नहीं, तू ऐसे जिन बोला करा छोटका, ऐसे नहीं बोले के। अरे छोटवार बहने हैं, ओकर इज्जत करे के चाहे, तू ऐसे बोलत हऊ। ना इज्जत करत की हमरे एक बिटिया, एक नाद है। अम्मा तू टेंशन जिन ला, आवत दा पहिले। देखा हम कैसे इज्जत करी थे। हम खुदे कर दीदी साथे साथे इज्जत। चला खटियो उटियो दसाई दे, हाँ, खटियो उटियो दसावा आवत है। दुल्हन, हाँ। अब चला तैयारी करा, कहीं पहुँचे है वाला हुई हैं। अच्छा ठीक है। ए दीदी, एक कुर्सी दे दे, गोबर कूड़े दे, वहीं में बैठा दे। आवा चला छोटका, आवा। अरे बपई रे बपई, दोनों सधी बधी हैं, ऐसा लागत बाटे ये। अब उ कहता गोबर धर दो, कहता आवा चली है, कैसे खींच पोर दोनों जने चली गई हैं। घबरा जिन जे, हम जावत ही खुदे देखई है, हम देखत हम का हमार बेटना। हे छोटका हो, का? ऐसे अम्मा से बात नाई करे के चाहत रहा तोहे जानू, तोहे सही से बात करे के चाहत रहा। अरे जानू, भैने रहेन। भैने हन तो जा, क्यों कर हक देवी चड्डी के साफ करे। तू साफ कर दू। हे, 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 बूढ़ा डरा जी, समझो। सुना पहले, ये जी बतिया ही यहाँ। बैठे ही जानू, हे देखा छोटका हो, अब अम्मा सामने ना हमहू बोल नाई पाए हैं, हमहू नीक नाई लागत ही आवत हैं। का करिए अम्मा, का करिए? अब कहीं तो कही दिन ना आवत, वहीं ककरे फोनवा ले जाई बतिवावे, कुछ दिन दे हो तू फोनवा। हमें क्या पता रहा वो आदमी बने के रे मिल मिल करिए। अरे वैसे बात कहत है, कहत है दीदी, अब माई काहे खिचड़ियो ना भेजू, कहीं ना भेजू, भेजे के चाहत रहा, हमार सास ससुर ताना मारत है। अब सही बात है ना, तोहरे नैहरे से ना आई होते का हम सब ना कही छोटका तोहरे नैहरे से काहे खिचड़ी ना आई है। वैसे दीदियो सब कहत होई। तू कह तू हमके? काहे ना कही? अरे खिचड़ी ना आई रहा तो ना कही। चला। अब बूढ़ा, बूढ़ा, चला तू झगड़ा कर बूढ़ा से, हम कही। कदी बूढ़ा हो, अगर तहार नात आए, तो हम उसे नैहरे चले जाए। अब तोहसे बने तू जा कही दे, तब हम बताई है। हाँ, हक देंगे चड्डी साफ करू बैठ के हैं। अरे का हम साफ करब? हमें लागत ना छोटकी, दीदी ही नाते पठौते हैं का कि ठंडी में उनका करे के पड़त होए। हाँ। अब 7 साल के लड़किया, ओका कम से कम ई ना सोचतीन कि अच्छे स्कूल में नाम डलवा दे होती। जो 7 साल से बड़ी बाटे बिटिया, वो ऐसे छोट के रही तबे भेज दे रही ठंडी में। अब उनकर हमें समझ में आई है, मतलब अपना चिक्कन बने चाहत है, सोचत है नैहरे पठे दे, दू दू भौजाई नहीं करही, ई ना जानते दू दू भौजाई के काम नहीं है। हम तो कहते छोटका तू जा मस कहा, कह दे अगर वो आई तो हम नैहरे चली जा। करे बड़का बहिन। हाँ, या भाई जो, जो तय, अब मस कहा। लास्ट में साफ मत निकलू, हम नहीं कुछ। हाँ, छोटकी तय जो, जौन हो तवन देखा जाए, जो। देखा जाए ना? हाँ, जो तय। हाँ, फिर अगर झगड़ा लड़ाऊ। हम ना कुछ करब तय, जो। जाए? जे। आ, बताई पूरा, जो, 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 जो। हमार का जात या? हम तो खाली मजा लेत है, मजा। अब छोटकी चढ़ाई बढ़ाई देत है, और छोटकी ऐसन बा, छटंकिया से चढ़ जात है। अब गई ना वो हमार, हमरे मुँहे बात छोटका हमार खुदे छीन लेथिन। अब जौन हमें कहे के चाहे, तौन छोटका खुदे कह देत है। बस छोटकी खाली मिलाए रही, बस हमार काम अपने आप होत रहे। अब जब छोटकी खुदे लड़ी ले, अब बूढ़ा के भारी पड़े, ओकरे बाद चलब नमक मिर्चा लगावे। अम्मा हो जाए द, छोटका के भारी पड़त आटे, बिट्टी अपने बेटवा के भेजत है, कह दे रहाई दे आवे के, ओहर गर्मी में छुट्टी होए तब अइहैं। और तब से केहर हमरे भाई के बियाह परा बा, हम अपने नैहरे चली जाब, तब वो पड़ी छोटका अकेले, तो सास पतोह निपटाई, हमसे का मतलब बा? काम करे जुगाड़ से। हमार कुल दवाई न त कैसे अड़ा दे जात है, मैं समझे ना आवत है। का भे अम्मा? तोहाँ काहे दवाई मार का दे धई दू आँखी के, ते ऐसे काहे धई दू? देखत हऊ कुल अड़ाई, कुल अड़ाई के पंडो है कुल बस। बात छोड़ा, हम कहे आई है ना उनकर का जो नात आवत है, ना उनकर सेवा ना बड़की दीदी करिहे ना हम करब। ई कैसन तुसे कहत हो? बड़कत भाई हमार कहीं ना कि जा मंगावा, हम आवत है, अब हम ओ ना हो कहीं ना, हम कहे अगर आई है, तो जाए नहीं भेज दिया। तो तू जा नहीं रे, हमार बड़की थोन जाए नहीं। बड़कियो जाइए। तोरे कहे जाइए बड़की? अपना भैया लगे फोन लगा दिन दीदी। अगर वो आई है, तो हम तोका बोल दे, तू आ जाए। मतलब, दरान ठान दरान सधी बधी हो, हाँ। का करे कहिए? काहे नहीं है, तो तू का करे जात हो अपने नैहरे? ऐसे दीदी के बड़की बिटिया जब रही, वो 6 साल के रही, वो भेज दीहिन ठंडी में हगनी मुतनी करे भी। आज का दिन के है तू हगनी मुतनी? 1 महीने तक लगातार रही। अब देखा, अब इहो छोटका बेटा उनकर बाटे, 6 साल के, वो हगनी मुतनी करे बिन भेजत है। मतलब तुसे लख लिहे बाटू हमरे नाती के इहे दम से। हम तो ना करब, सीधी सी बात, ना बड़की दीदी करिए। तू खड़ा चाहे भाड़ में जा, हमार अब आए हमार पतो, बेटवा आवत है ना, हम अपने नाती के तो भाई रखबे करब है, तू चाहे भगा देबै। तू कैसे भगा देबू? मार दू का करे के? न तू काऊ भगा दे भैया। अच्छा, मच्छर रहा। मच्छर रहा। हमार कुल दवाई अड़ा दे दो, देखई। अरे अम्मा, मच्छर अरे माई रे। हमार मुड़वे फोड़ देत बाटे, का बताई। मरा ना, इटवा होता तो इटवा से मर जाते। का कहे रे? मतलब कहा थे मच्छरो ऐसे मारे ना मारा, इटवा होते मर जाते मच्छरो। ज्यादा तू पकड़ पकड़ बोलत, भाग ये यहाँ, भाग। हम ना जाबै, जब तहार नात आ जाइए तो हम नैहरे चली जा। तू जा, तू कन जा। ई मारी कथी भेज दम। काके भेज दे, तू जा यहाँ से। मतलब कह दे कि ना आवे। हम काहे कह दे आवे? हम अब्बा फोन लगा के कह दे, का तोरे पास मोबाइल बा का? फोन करके कह देबे कि दीदी हो, बूढ़ा कहते हम कह ना पाओ, मत भेजा। तू तो है ये दीदी, हम अपन बिटिया, अब काहे मानना तो होबे करे, हाँ। ता बिटिया बड़ी तू गंधौरी, ता बिटिया गंधौरी। का कहे रे? तू गंधौरी, ता बेटवा बिटिया गंधौरी। आ तो कौने गंधौरी, तू कम बाटू है? हे बूढ़ा। पकड़, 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 पकड़ करे बैठी हुई है ये। अगर तहार नात आन, हम नैहरे चली जाबै। जा तू कहीं जा। झूठ कह लिया तू पैदा, देवर होते तो करती हूँ का सबके। अब हम बुढ़ाई दे पैदा करब है। तब का बुलावत हऊ? हमार नाती बा आए, तू जा। आए ना? हाँ। अब्बा तहाँ सबके औकात देखा देते, आज हम चली जाब नैहरे, अब्बा के, अब्बा चली जाब। जा तू ना, जा। जात है। ए, देखा, का देखावत है माँ, जा। ई चल, अगर मैं हम जवान है, भाई, बुढ़ापा थोड़ बाटी है। अब भाई जवान है, अब भाई तो ओसर लड़का चार ठे बने खियाई है। का भा अम्मा? ए अम्मा। का? का भा? अरे छोट चला, अब है, आवत है, हम बताई थे। दिहन है। अब तू ना, अब आज इतना हमसे लड़ाई किए से बतावा, तू कैसन हऊ, उ कैसन हऊ गए हऊ, तो अब बहुत हमसे लड़ाई कर लिए से। हे भगवान, कैसन पतोह हमार निकल गए, हम ना जानते ऐसे हमार छोटकी पतोह निकल का गए। भाई अम्मा, का इतना छोटकी लड़त रही तुम्हें, का कहे से? तू तो कहो मंगाई ले, अब अइहन हम खियाओ पियाओ बनाई के, का वहाँ अब कुल्ला करत जो हगनी मुतनी उनके करे के बा, का दे तू हगा मुता करा, अब तू ऐसे करा। अब अम्मा खराब त न लागे, ओइसे ऐसे ठंडी में आपन बेटवा बिटिया के कतौ थोड़न छोड़े चाहे, इतना ठंडी परता, दीदी खुदे समझे चाहे कि इतना ठंडी परता, ठंडी पर आपन लड़की लड़के अपने लगे रखी। अरे तो जेकर दू दू भौजाई हईन है, ओके कौन टेंशन बा, चाहे अपने लगे रखा, चाहे अब तो दूसरे है लगे। कवन इतना टेंशन चापे बा अम्मा? अरे कह दिन, अब कह दी है हम। नहीं अम्मा, हो जाए जा। ओइसे को बताई ना, छोटकी के नेवर लगतई बाटे, कहा, हमहू से कहत रही, कहा अगर वो आ जाइए, ओकर बेटवा बिटिया यहाँ आए, तो हम नैहरे चली जाब। एक से बिटिया भाई बिटिया के पहुँचा देन, बेटवा भाई बेटवा के पहुँचावत है, हम ना करबै। अम्मा, हम तो कहत रहे ना, और रहाई दे, मइयो में छुट्टी होए, तब दीदी से कह दू, 3-4 महीना बिना आवे देही बच्ची के, तब अपन रहे। सही कहत हऊ दुल्हन। हाँ अम्मा। हाँ, तू तो सही कहत हऊ। बूढ़ा के चढ़ाई दे, चढ़ी गई। हाँ। अच्छा, फोनवा लगावा। अच्छा अम्मा, ठीक बा, तू फोनवा। तू सही कहत हऊ है। ए छोटकी, मोबाइल, अच्छा, छोटकी तो उसी गरमाई गई, हम अरे छोटकी बतिया लेत हई। नहीं, तू लिया, हम खुद अपने बिटिया से बताए देबै है कि तू। ए छोटका, छोटका हो। ओका जिन बुलावा, हमरे आँखी समाने। छोटकी हमार गजब के कुल बात बनाई बन के, कम से कम जीव तो छूट गया हगनी मुतनी करे से। का भा दीदी? अरे मोरी माई रे। का भवा? जवन तू बढ़िया तू। हे, ए अम्मा। ई के समय माँ के बैठा के बैठा बा? बिट्टी हो। ए छोटका, आई फोन लगाई दे दे। हट, हट, साला। का भा, करसी होई का? नाही छोटका, फोन लगाई दे दा, अम्मा बतियाई अपने बिटिया से। अबे घानी ना बतलाई के? अरे दाई दे लगाई के बिटिया। घबराओ जिन, तोरो ऐसे भौजाई आवत बिहवा के, हम फोन करके बताओ कि तो ननद ऐसे आई से तहु कहा कर। हमें बोले के जरूरत ही नहीं पड़ता, छोटकी खुदे खुद लड़ अगर लेता। हमार सबके बहने नहीं है, एकरे खुशी में तो रील बनाई सकी थे। अरे का कहे रे? रील बनाई सकी थे। हमार माई हो तू सब है। फोन लगाई दे, इधर ज्यादा बात जिन दोहरावा कर सासू के। सास ते ऐसे थोड़ू लड़ जाता, तू कचर कचर लड़े रहा तू। तू कही मुंह बनाई हेलो? नहीं ना? हाँ, दीदी। दे, दे माँ, दे मैं फोन, हमरे बिटिया फोन। आज तो मैं बिटिया बतलाए दिन तो रहे। सुना तो बिटिया। इन्होंने चाहत ना है कि तोहार बेटवा इहाँ आवे है। आवे जिन दो, तू मई में ना, मई में तोहूँ आऊ है 2 महीना बदे, और तोहार बेटवा बिटिया इहाँ दोनों आई है। का करे, केहू चाहे कि यहीं आवे? अब ना तू वो ना, छोटका। अब तू आई, तू आ, तू अब ए बेला रहे ते। निकल चुका है, तो फोन करके बुलाई ले। हाँ, अब और का? तू मई में, बिट्टी मई में ना, तू अपन दोनों बेटवा, और तोहूँ अपने हाँ, आप ठीक बा, मई में आओ, अबे मत ए, हट। कट गया जाए, जाए। फोन हमार। ई कागड़ी ना हुए, कानी कहाँ से आई गई बात है। मन कहते ऐसे छोटवा के, ऐसे, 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 अरे अम्मा, जा। ऐसे दोनों हो जाए के, ऐसे, ऐसे, ऐसे रहती है दोनों जने। अरे अम्मा, तो अब ऐसे दोनों पता जने सदी बदी हऊ है। दोनों जने का सदी बदी ए है। बूढ़ा। हाँ, जनमा चल। 2 मिनट से चाप देने अरे, तो हम हो चाप, अरे, बताओ, ऐसे चाप ले। हम हो चापे जानी छे। लतिया जाए, क्या करो करा? का कहे रे? ऐसा और सीखे आओ, बूढ़ा को ऊपर लपटिया जाबो। अब कहूँ। इतना ही बोला करा, जितना चला जा, करे। हमारा जा, अब जा। कहो तू, अब, बड़ी अब हमसे मिली रहो, वहीं के, चोचले चलावे लागो। चुप रह तू। अब छोटका ऐसे सास के नाई बोल जा, जैसे तू मारे उठ गयो। भाई, हाथ जिन उठावा करा, कम से कम हाथ बटोरे रहा करा। अब आई ये बुढ़िया जाए गाँव भर कही दे ना, केहू के सामने खड़ी होइला ना रहबू, ये होइगा रे अपने बुढ़िया के मारत ही। सास के ऊपर हाथ जिन जौने दिन उठावा ऐसे करा। कर दिए, बांध के घर में रख दे भाई। के का? ए बूढ़ा के। अब बूढ़ा तोहे बांध के रख देही, तब तू का करबो? उतना उनकर हड्डी में पावर ना गया। नहीं, तोहरे पे ज्यादा पावर, ज्यादा तोहरे चर्बी चढ़ गई बा, उनके नाई पावर बा, तोहरे पावर बा। जवानी हमरे सबके बा। कैसन जवानी? उनका सबके बुढ़ाई, बुढ़ाई चमड़ा का करे? हाय हो दादा, कहा था जवानी बा। का हो दीदी? कैसन जवानी छोटका? अरे छोटका, तू तो मैं लजवाए दू, जवन बात बोल दू, हटा। तोहरे लगे सब जात है। यहाँ नेटवर्क को नहीं पकड़ना, चलते उधर, उधर रील बनाओ, रील बनाओ तो आज जरी, जरी। अच्छा, फोन पूरा हरक गई ना, हरकत ना, आज हम ये चली जाए।